एनहू गर्लफ्रेंड है। हमरे गर्लफ्रेंड ना आया, हम कहिए भगवान जनसंख्या में हमार गिनती करावी न भेजे यहाँ। कहो, गर्लफ्रेंड से बतियाता का? हाँ। खंभा की इज्जत छोड़ दे कम से कम, नहीं 33,000 ये हमारे फ्यूज होइ जाए। भाग गया हियाँ से ना। हाय रे किस्मत। और भैया? बढ़िया है भैया, लौटा ही है। अच्छा, वो कहते भौजी कहाँ है? काहे कहो? वो आज नवरातम चालू भवा न, तो सोचे कुछ बोल ओल दी। कहाँ यार, नवरातम अबे चालू भा है? आशिकों वाला। ये आशिकों के नवरातम कब से चालू होइ गया? फरवरी में रहत नहीं? अब हमका का पता का रहत है। ये रोज डे प्रपोज डे हुए तो बाटे। अच्छा। हाँ। तो का करबे भौजी से बोल के? वो आज रोज डे अटने तो हम सोचे बोल दी तनी सी। अरे तो यार हमहिन से बोल दे। तू पोला डे सा है, हम तोसी न बोलब। मुँहना मारब होइए दक्षिण। ज्यादा ना बोला। ई बता, तोहरे गर्लफ्रेंड नाई न का? यार रही ही, कहीं खाना खा ली फोन करते ही, 2 महीने होइ गया, फिक्र होती है यार, भूखी त ना मरिए। अरे यार, तोहार दिमाग खराब है का? कौनो और लहा देहन होइए। पता नहीं भा, हमहू लागत है, शक होता है धीरे धीरे। अरे तो जाए के पता करा ना यार। हाँ बताओ, तो अकेले जाए हुआँ पिटवाई, मतलब मार खाई। अरे यार, मार ना खाबे, हम बतावत ही। हाँ। कहि देहा कि जौन आ इनके सहेली के भाई ही। अच्छा। हाँ। तो पूछिए ने कौन सहेली? अरे तो यार, के ओकर रीना पीना जौन नाम होए कि बोल देबे, तो उनके घरे वाले इतना थोड़ी जानता है। चलो ठीक है, ट्राई करब एक दाएं। और बहरहाल विश्वास ना आया ये आइडिया पे। हैं, तो बोडा ले ले है यार। चल अच्छा जा तू, पहले हाथ और धोवा। पहले तू जा, पनौती है। और हो? ठीक है। आज कै तारीख यह हो, जानता है? आज 7 तारीख तो बाटे। 7 तारीख ये हमहू जानते हैं। कौन दिन अटे आज? मंगर। भाई यार, एकदम पगले या का? रोज डे या, जानते ना का? आज रोज डे है? हाँ। का होत ही? अरे यार, सब अपनी गर्लफ्रेंड के यार ऊ देथन गुलाब। गुलाब? हाँ। पागल है का? जब हम पूरा लॉकडाउन आपन जिंदगी बिताए डे, का बताई रोज डे? अकेले बिताए लेब हम। तू एकदम पगले है का? पागल है, जब हबे ना त का करी, एको बताओ ता, के का दी जाए फूल? सही है अटे। ये जाई भौजी के दी कौनो। हम तो अब एक जने कहत रहे भाई भौजी के दे दे, हड़काए लेन है। दे दे चाहे, वहाँ पहुँच के जावे तो उ दे रोज रोज। का बा हो? कुछ नहीं यार। अच्छा, हमके बहुत मतलब मीटिंग चलती है, का बात हुई? बस वैसने आए रहे, बैठे रहे, सोए के उठे वहीं। अच्छा। अब की जनरेशन कितना एडवांस होइ गया है ना? काहे, करंट ज्यादा देला का अब जनरेटर? यार, जनरेटर ना कहते, जनरेशन कहते है। पता ना, बहुत पढ़े थोड़ी यही हम। ए बिना के यार देखा, आप सब बचपन रहन ही, नाली में अगर गेंदा चला जाए, चार दाएं पटक दे, पवित्र होइ जात रहन ही। हाँ, तो साफ होइ जाबे करेगा। अब के यहाँ देख ले, चला जाए भाई, केहू छूबे नहीं करते, तुरंत नवा मंगावत हैं। सही कहा था, ई बात तो एकदम। ये अमीरी के लक्षण अटे। अच्छा। बात में तोरे क्वालिटी है। हाँ। कहते ही बे? हाँ। वो एक ही नौकरी है यार, नौकरी कहते बल्कि वो 7 लाख यार अगर जे कमात है, ओकर सैलरी में यार ना टैक्स ना लागत सुनी रही। तब तो यार सही तो है। लेकिन 7 लाख कमावा कहाँ जाए? हाँ, बहुत मुश्किल है कमा। नरेगा खटा, प्रधान से जा बात करा। 7 लाख पाए या मन। इनके सात पुश्त तो बीती अरे यार, जाए। 5 साल प्रधानी में कितना है नरेगा में? 300 हुए? हाँ, होए था ये। तबो ना पूरा होए का हो? ना। और का? तब यार फिर रहे दे, जमा जिन करे। कहो, ये तोहरे गर्लफ्रेंड रही का भवा? आहे का भा? तो देबे ना बने कुछ? का देई? जे मैं तुझे दे जाई। जब रहा यार, तोहका सबका इहे लाग जात। एक ताई ना बताई तोहका सबका कोनो बात। लेकिन ही गुलाब के फूल न मिले, पियरक फूल दे दी। तो रोज डे यार पियरक कैसे हो माना जाए? गोभी के फूल दे दी। रोज मतलब रोज माने गुलाब। अब केका देख बतिये होती है। तोहरे गर्लफ्रेंड का? जब रहा यार, नहीं, एक हाथ लागे अबहीं। का तई? तोहार गर्लफ्रेंड अगर गिफ्ट लेके आवा थी ना, हाँ। तो तोका मतलब हैंडसम हैंडसम खूब कहे, लेकिन तू आपन चेहरा शीशा में देखब जिन भूले बच्चा। वो का है? सकलिए ना नीक है ना। चुप। शीशा मुँह देखे ना कहा, बल्कि आधार कार्ड में फिर देखे ना भूले। हाँ, ई बात सही कहा। चुप रह जा यार, तू सब हमेशा मजा लेत रहत है। कहाँ बाटी हो जाए, मैंने प्रपोज के है यार। के कहो? तोरे गर्लफ्रेंडवा का? शांत रहा, नहीं फिर अबहीं। ए यार, इहे अच्छा दोस्ती, इसे चले पे दोस्ती? सब चीज में दोस्ती है, पर भाई गर्लफ्रेंड में दोस्ती नहीं ना, बता देते तोका दोनों जने का। रहा दे भाई, हम तो है न जमे फिर। हाँ, न जमे। तू धोखेबाज निकरिए, जान गए जैसे है। का तई बे, तोरी गर्लफ्रेंड के सहेली ना है को? पता ना यार, कब पूछबे ना भाई। यार, होए तो कह दे यार, हमारे सौतेलिन गर्लफ्रेंड बन जाए यार, जाई 14 तारीख के बाद धोखे दे दी चल जी। चुप रहा, ई सब फालतू काम ना है ना, हमका बकवास करे भी नहीं। कबे आज की न्यूज़ सुने के ना आयो? नाही तो, का भा? हमरे के ग्रुप में आया है। का भा? एक आलू की शादी जानता है, पत्ता गोभी से हुई है। हाँ। हाँ यार, तो उनका दोस्त आके पूछा था, हाँ, आलू से। तो? कहो सुहाग रात तहा कैसे रही? हाँ। तो आलू बहुत शर्मिंदा हो कहा था, का बताई भाई, कपड़ा उतारत उतारत सुबेर हो गई। सही यार। भाई, इस तरह चुटकुल्ला मजा आएगी सुने में न्यूज़। चुटकुल्ला ना बे, सही है, मंडी से फरार रहेन हैं, शादी कइले हैं। सही में? और अच्छा, का? भाग के करेन का? हाँ, चिलबिला महुली मंडिया से एक पत्ता गोभी, एक आलू। सही है, जब मनते न रहो, ये का हुई? होए भाई, बहरहाल इस महीनों में चलता है। और का? तो नन बे परेशान ना हो, तो का बा गर्लफ्रेंड ना, ना तोरे सबके। 14 तारीख का देखा वैलेंटाइन डे जो ना मनावा जाए। हाँ। और देखा जो ना तो 2 अक्टूबर का गांधी जी ना रहते हैं, तब वो 2 अक्टूबर मनावा जात कि नहीं? हाँ यार। तब फिर? ये लेकिन ये सोच सोच इतना दिन ताईं जिंदा ही है ना। हाँ, तो फिर जियत रहा इसे। हाँ, चलते हैं फिर हो हम। चला भाई, महू मटर तोड़े के है यार, बाजार पठवाई के। हेलो, हाँ बाबू, भले है? खाना खाया? ना खाऊ? ले, पेट भर गया? कब है? हाँ। ई का करता थे? हियाँ आ पहले। का करता थे? बतलात ही। गर्लफ्रेंड नहीं का? हाँ, तोने बे का? नहीं, तोहरे गर्लफ्रेंड नहीं यार। और का? हे भगवान, हमरन गर्लफ्रेंड नहीं बाटे। का भवा बे? एनहु गर्लफ्रेंड है। हमरे गर्लफ्रेंड ना आया, हम कहिए भगवान जनसंख्या में हमार गिनती करावी ने भेजे यहाँ। भाई, घोर कलयुग आ गया है। काहे रोवत है बे? बक साले, बक। हाँ, अरे एक लफंगा आ गया भाई। चलो ठीक है। कहो गर्लफ्रेंड से बतियाता का? हाँ। खंभा की इज्जत छोड़ दे कम से कम, नहीं 33,000 ये हमारे फ्यूज हो जाए। भाग गया हियाँ से ना। हाय रे किस्मत।